गए बहिनी, माजत, धोवत, झारत, पोछत, इतना जून होई है। चाय तो उबल गए, अब लियावा छान दे, ले जाए सबके दे, सब तकते हुइहैं बैठ के। एक ओरी दूध धइ दे चुरत रहा, तब से एक ओरी चाय छान दे, झटपट होइ जाए। चाय तो छान दिया, ले जाई अब सबके दे आई, तब आई तब खाना पीना के टिकटिम्मा करी। दखिनाही, ए दखिनाही, अरे चहिया नाई बनी बहिनी अबही? बन गई जीजी, बन गई है, छान के रखत है चहिया। हे बहिनी, एक कप छान के दा, ले जाए पहले देवर जी के दी, तब उनका जुरते पारा गरम होइ जाए। त ला जीजी, एक कप छाने है, ले जा तू देवर जी के दे दे चहिया, और हम छान के ले जाए बुढ़ऊ बूढ़ा उढ़ा दे आई। हाँ, वही दुआर में बैठी है ना? हाँ, हाँ, वही दुआर में बैठ के तत्ता तापत है। जा सबके दे आओ, एक कप चहिया ले जाए हम देवर जी के दे आई। रोज तबही उठा नाई हन, मुना वो बिछौनवे पे रहत हन, तबे चहिया पियत हन। जाई दे आई हूँ बिछौनवे पे अपन पी ले। ले बहिनी, एता रजइया उजइया बहाई के सोवत हन। छोटकू, ए छोटकू, छोटकू उठा, चहिया पी ला। उठ गया, हला ला चहिया पी ला। कई बजत बाटे? का बजत बा छोटकू? 6। बतावा ला, 6 बज गया, अबहिन तू चाय लेके आवत हो? ए देवर जी, अबहिन तो तू सोई के उठे ना आए रहा, का चहिया लेके आइत? हम एक दाई ना हजार दाई कहे है कि हमें बिछौने पे चाय चाहे, हम कतनो सोवा रही, हमें जगाई के चाय दे दिया करा, काहे ना लिया के दे तू? अरे छोटकू, अबे 6 बजत बा, ज्यादा देर नाई भवा, ला चहिया पी ले। देरी नाई भई बा, हे लियावा। दू दू जनी बाहिन घरे में, तबो न जानी का करत हिन, चाहे न बन पावत हिन कसो एक सौ के रे। अरे छोटकू, गुस्सा ना, पी ले, भियान से हम 5 बजे लिया के दे देबे। हाँ, भियान से 5 बजे चाय बना के लिया के हमके दे दिहू, जगाई दू, हम पी लेबे। हाँ, हाँ, देवर जी, ठीक बाटे, हम भियान बनाई देब 5 बजे। अतनी जून होई के का करत रहो दुनो जनी? वही चाय बना के लेके आत हो तोरे सब। अरे देवर जी, घर में कम काम रहत है का? अब छोटकी उठे है, झाड़ू लगाएस, बर्तन धोएस, खांचा भर, चूल्ही पोतेस, पानी सानी रखेस, फिर लकड़ी रखेस, नहाए धोएस, पूजा पाठ किहेस, वही लागे अपन चाय धरिस। तू का करत रहू? ओलर के सोवत रहू है बहिला? अरे देवर जी, हमरे जियरा का कम टहल रहत है। तो के 4 बजे से उठी है, उठे है दुआर मोहार बहारन, तेरे बाद गोरुन के कोयर डालन, छगड़ी बहरियान, कुल सरिया में झाड़ू लगाए, गोबर भर के लेके गएन बहाएन, कंडी पाथेन, फिर वही लागे नहाए धोए पूजा पाठ के गए है रसोइया में। चाय छाने रही छोटकी, तो वही लेके आवत है। अरे, अतना टहल गिनाई दिन, जान परत है लढ़िया ढकेलत हैं दुनो जनी। जौने दिन हमार मेहरारू आए ना, 4 बजे कुल टहल करके बहाई दे। ये सब जनी के नाई घुसुर मुसुर ना करे। ऐसन मेहरारू लई आउब ना कि 4 बजे चाय बनाई के हमके दे दे। तोहरे सब जनी हमें 6-7 बजे चाय देत हू। मोरे माई रे, उ तो पता ही चले जब तोहार मेहरिया आए तो। ए नहीं, तबे 6 बजत बा। ए मबई केउ चाय नहीं पिए, सबसे पहले नहीं के लिए आई के दिया। ओ मार चिल्लाती हैं। ए जा, ढकेल ला अपन चाय, बड़ा निक चाय बना के लेके आए हैं, घोड़मुत्ती यस। अरे छोटकू, काहे बिना चहिया बहाई दी है? हाँ, इन्हें तो का करी, बड़ा निक चहिया बनाए हो। अरे ना पिए के रहा तो सोझे कपा हमरे हाथों में थिमाई दे होता, मार दिए टन से हमरे कपारे में। का है ये हो तोहरे सब जनी? चाय लेके आए रहन, कल हम चले जाही ऐसे। केहू जने जगावत मत जा, जब हमार मन करे तब हम उठब। तो चाहे जौन मन तवन करे। क्या इनके चाय दिया पिए बिना तो कप उठाए के फेंक देना हमरे खोपड़ी पे, टन से हमार खोपड़े फूट गए। छे हमार बूढ़ा बुढ़ऊ हइये हैं जौन इनके खोपड़ी पे चढ़ाए हैं। जने जौन हमरे निपोरी हैं, उनहु बहुत भैया भैया कहे रहत हैं। अपने नगद का भैया के सहूर नाई देखते हैं। ए, हम सब इनके दुलराई तो तने ये आग मूतत हैं। ए, नहीं तो पिए चाहे मत पिए जा। बढ़िया चाय बनाए रही, बहाई देहन। करे हे डबलुआ, बरतिया न चलबे? आज केकर बरात बरे पुदनवा? झुल्लर दादा के नतिया के आज बरात जाए ना? तो मिला नाई न तोका? अरे हाँ यार, हमरे तो ख्याल ही ना आए रहा। अच्छा सुना, संझा के तैयार रहा, तू और हमहू दुनो जने बाइक से चला जाए। ए यार, अच्छा किया जौन हमें सुधि धराई दी है कि अपन कपड़ा उपड़ा धोवाई ली, प्रेस उरेस करवाई ली, सांझी के टाइम पे निकल चला जाए। तो ठीक बा, हम जात है, हमरे लगे फोन किहे संझा की। हाँ जा, हम फोन करब। भौजी, ए भौजी, ए छोटकी मझिलकी भौजी, हऊ एको जनी घरा में कि उजहि गऊ? आ जनी कौन लड़िया ढकेलत रहत हिन कि 10 दाएं गोहरावा सुनबे न करिहें। मर जात गऊ का दुनौ जनी? ए, का भा देवर जी? माने जबला उल्टा ना बोला तबला केहू जनी निकरतू ना घरे में से बाहर एको जनी। ए भैया टहल करत रहे, बर्तन सर्तन माजत रहे, भर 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 करत रहे त का सुनाई? अच्छा सुना भौजी, आज संझा के हमें बराते जाए के बा, हमार कुल कपड़ा धोए के अउ खूब अच्छे से प्रेस कइ दिहू। ठीक बा छोटकू, धोए देबै। हाँ सुना, खूब अच्छे से बढ़िया से धोऊ, ई नाई कि हम लिबिर लिबिर कइ खंगार के धइ देई। ठीक बा भैया, बढ़िया से धो। अरे जाए बहिनी, जवन देवर मिल गया बा है कि पूछा मत, इनके आगे तो मनसेधुओ फेल बा है। ये बहिनी, जतना तो मनसेधु के झार न सहा, उतना तो इनका झार सहा के परत है। ए नहीं तो हो, कुल टहल छोड़ के बहिनी, पहले इनका चली कपड़ा छांट देई, प्रेस कई के धई देबै, तबे दूसर टहल करब। अब बहिनी, नाई तो हमरे जियरा के मरही उता पात नाद देही। संझा के चले के बा बराते, अबे तो कौनो काम धंधा बा नाई। चली बैठ के अपन रील उल देखी, मोबाइल चलाई, अउ का करब। गजब कॉमेडी भी यार ये चैनलवा पे। तो बहनी भैया लोग, आप लोग सोचत होई हम काहे हंसत हई। अरे इतना बढ़िया कॉमेडी बनावत हई चैनल वाले ने, पूछा मत। ई चैनल का नाम हो बनवारी काका टीवी। एमा हर प्रकार के वीडियो मिलत है। हाँ, सीरियस वाला भी मिले, कॉमेडी, देवरान जेठान लड़ाई, लव वाला, सब कुछ मिलत है। एकदम मस्त, एकदम कॉमेडी। देख के एकदम दिल खुश हो जात है। अगर आप लोग भी हमरे तरह हंसे चाहत हैं, हमेशा टेंशन फ्री रहे चाहत हैं, तो बनवारी काका टीवी चैनल के जरूर सब्सक्राइब करा और मजेदार कॉमेडी देखत जा। हमार घर बिगड़ा ए बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा, हमार घर बिगड़ा ए बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा। अरे सबके मन सधुअन क बड़ी बड़ी अखिया, अरे सबके मन सधुअन क बड़ी बड़ी अखिया, हमार कनट परा हे बहिनी दीदी, हमार कनट परा हे बहिनी दीदी, हमार कनट परा। हमार घर बिगड़ा ए बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा। लिया बहिनी, हरियरा हरियरा काट लिया है, केउ लगाइ देते तो हाली हाली काट लेई। लिया छोटकी बोलाई, अगर खाली होई आवे लगाइ दे तो हम काट लेई दनादन। छोटकी, ए छोटकी। का या जीजी? छोटका खाली होतू तो ये हरियरा लगाइ देतू, हम हाली हाली काट लेत। ए जीजी, तउआ पर रोटी डाल के आई है, हम तो सोची केथा ताय बोलावत हऊ। रोटिया नाय बनी बा। का बताई बहिनी, हम सोचे खाली होतू तो लगाइ देतू, काट लेत हाली हाली, कुल ऐसे हरियरा पड़ा बा है। हे दीदी, देवर जी बैठा हन दुआरवा, उन्हीं से कहन कह देतू आइ के काट देतेन। जाई तनी हाली हाली रोटिया बनाई, अबे बाबा आवत होई खाना खाए, जो बनी न रहे तो चिल्लाए लगिहैं। तो ठीक बा छोटकी, तै जा देख आपन जौन करत है, हम जाथे बोलाइ लियाई। एक तो हमरे बुढ़ऊ एतना ऊपर सरगवा में मशीन गाड़ देहे हैं, का बताई बहिनी, हंडिलवा तक पहुँचे नाहीं पाई। लागी थे कोयर तो ई जान ला जैसे झेलुआ झूलत है। तो छोटकू लंबा चौड़ा है, उन्हीं कह दे आवे खींच दे हाली हाली। छोटकू, ए छोटकू। का हो? का करत है छोटकू? चलता तनिका कोयर काटि देता। खात नाई बा तोहका, हम मोबाइल चलावत है। ए देवर जी, थोड़े बा है हरियरवा, चलता हाली हाली काट देता तो उतर बैठ के चलौता मोबाइल। नहीं नहीं, हमरे लगे टाइम नाई बा, जा वहीं काटा देवरान जेठान अपन, जा। ए, जैसे रच के बैठा देखी वैसे डंडा कइ देही, हे का कइ दा, हो का कइ दा, हे कइ दा। हम ना जाब हरियरा फरियरा काटे, जा वहीं अपन काटा। भवानी पड़े जाए बहिनी, इनके कुछ टहल करे के कह दे तो जैसे कटहा कुकुरन ने दौड़त हन काटे। ए नहीं तो हो, अतई हम इनसे कहा ही आए, अपने काट ले हो कौनो खान तब्बो। ए मोटको भैंसियो, खात हिन जब देखा तब एक थरिया ले ले बैठी रही हैं। और टहल करे के होए, हे छोटकू, हे कह दे, छोटकू हो कह दे, आँखी में धसा रही छोटकू इनके सभी के। ए छोटकू, छोटकू करी है, हे कह दे, हो कह दे, उतना ही ना करबे। देखी थे का करत हिन सभी। हे नहीं तो दू जनी बाहिन तब छोटकू ऐसे, छोटकू ऐसे। अरे हमेशा चूर भई रहत हिन दोनों मिली। हम भौजाई हैं छछनरिये। गए रहे भैया आलू खोदे, आधा खेत खोद डलान, अब आधा भियान खोदब। आ गया खेतवा से, हला ला चाय पी ले। ए मलकिनिया भाई, कितना बजत बा है? बड़े सौकेरे चाय ओहे दे देत है। ए, 7 बजत बाटे, अबे तोहे सौकेरे लागवा है। कलिया तोहरे छोटको जवन हन, 6 बजे चाय लेके गए तो कहत हन कि इतना लेट चाय लेके आवत हो। उनका तनिका समझाए दे, जाना कि नहीं? हरदम घुड़ुक घुड़ुक बोलत हन। तो तिनची प्रेम से बोला करे सबसे। कुछ करे धरे के बा नाई उनके, जब कुछ कहबो करे, करे भी ना, तो ऊपर से धे घुड़ुक लेत हन। सब काम करे उनके मन के भावत नाई। खाना बनाई दे दे तबो उनके मन के ना रहे, चाय बनाई दे दे तबो उनके मन के ना रहे। कहिए कि का जानी कैसे तोहरे सब बनावत हू, के चाय नाई बनावत हू, निक के खाना नाई बनावत हू, टेस्टी करत हू, ओस करत हू, टहलिए नाई ढंग से करत जात हू। कहत रहन कि हमार मेहरारू आए, देखू कितने स्टैंडर्ड से रहत है, कितने अच्छे से टहल करत है, बढ़िया बढ़िया खाना और चाय बनावत है। देख लेबो नहु के, सबके देखे ही उनकर बाकी बा, कतनी नीक मेहरारू उनके मिलत है। निकर तभी लेके आवत है मेहर हेर के। आ तनके उनके समझा बुझाए दे, ढंग से रहा करे, हाँ। अरे मलकिन, छोट मोट तोहार देवर हवे, का ओकरे बाती कतना बुरा मानत हू? हाँ, हाँ, तो है सब खोपड़ी चढ़ाए है, तबे तैसे वो बोलबे करत हन। अरे तो का भवा खोपड़ी चढ़ाए, दुलारे मुलारे के एक छोट भाई हवे। इतना ना दुलार करे, दुलारे में आन्हर हो जाए मनई। है ना? कम से कम जात है आलू वालू खोदे अकेले, तो ना बुलाया जावा करे। खोदा उदा ले मिल बांट के तो जल्दी हो जाए, और उन्हों का आदत पड़ जाए टहल वहल करे के। अब देखा तब गांव भरे लफंगन के साथे घूमते रहत हन। भर घूमत रही लखैरवन में, या तो किता घरे रही है तो दिन भर वह मोबाइली में आँख गड़ाए रही है। छो टहल करे कह दे तो तुरंते में नहा करी है, कहिए कि हम खलियरे नाई बैठा है, काम करत है। खेते में से हरियरा काट के लेके आए, कहे भैया चला तनके खींच दे। ऐसे कहत हन कि हम ना काटब, जा अपन हुई काटे। खलियरे नाई बैठा है, मोबाइल देखत है। अरे मलकिन, त अपन काट लिहा कर, का करे ओके कहे जात हू? ए, सब जने वैसे ही बा, तब केहू कहा सुना मनबे नहीं करते। ए, नहीं, तनसे तो कुछ कहबे बेकार बा। ऐसे तो दोनों भाई एक ही खान हैं। देखा, एक जनी के स्तन मनाई के चली गईन। छोट मोट के दुलरुआ भाई हो, अब ओके चली टहल करे कही, हम है नहीं करे के ताई। जबला बड़ भाई बा है, एकदम करत धरत बा है, तबला वो अपन आराम कैले, मौज कैले, उनहु का कही है। अरे बाप बियाह शादी हो जाए, अपन जिम्मेदारी हो जाए, कुल करे ही पड़े उनके। भौजी, अरे ए भौजी, हमार कपड़वा प्रेस केहे हऊ? होई गया हो तो लियावा, हम जाई बराते, हमें लेट होत बा। हाँ देवर जी, प्रेस करे है कपड़वा, कई के झुरवाई खूब बढ़िया प्रेस कई धरे है। ए, क्या तू काहे ना है? का हमार मुंह देखई आई हो? जरा जाए बहिनी, ये तो हमेशा हमेशा ऐठे रहत हन। यानी कैसे बहिनी अपने मेहररुआ के साथे रही है, वो बेचारी परेशान होइके भाग जाए। ला छोटकू, प्रेस उरेस कइ दे है खूब बढ़िया से, पहिन के जाए अब। ऐसे कपड़ा साफ होत है? एको ढंग के साफ बा है? हाँ, कपड़ा तू साफ किए हो? पानी वैसे डाल खंगार के धइ दे रहू। ले, ले, ले जा, ले जाए के पहिन ले। नगद कपड़ा धोई छाट के धरे हो जवन। कौनो काम जब नहीं सबे से कह देना, तो ढंग के कौनो काम नहीं कइ सकतीन। का छाटे हैं, जान परत जैसे निरमा साबुन ओहमे नहीं लाग बा, वैसे पानी में खंगार के धइ देहे हैं। अरे छोटकू, उतना गंदा तोहार कपड़ा रहा, दुए सेट साफ करे में एक बट्टी साबुन खर्च होई गवा। तू ऊपर से कहा था कि साफ है नहीं ना, इतना बढ़िया चमकत बा, लक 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 छाट के प्रेस कइ देहे है। अरे का भा रे छोटकी, का भा? देखत हऊ जीजी, हमके कह रहन कपड़ा छाटे के, हम कपड़ा छाट के बढ़िया से प्रेस कइ के देत हई। कहत हन कि निक के छाटे नाई है, उठा के फेंक देन हमरे मुँहे पे, हमार आँख फूट गई। और का कही, जब निक के नाई छाटे हो, कही निक के छाट देहे हो। कितना निक के सफान त बा, अच्छे से किलिस बैठा के परेसा त भवा बा। ए देवर जी, बढ़िया सफा त भवा बा है, ला पहिन के जा, का रिसियात है? आ, गुस्सा ना, पहिन के जा, अब की हम छाट देबै। तो ले जा, तू ही पहिन के चली जा, बड़ा नीक साफ केहे हैं त। जे धरा हरिया बहावा, हम ना पहिनब ओके, हैं? नहीं केस मेहरारू हो तोहरे सब जनी, एको काम ढंग से करे के सहूर नाई बाटे तोहरे सबके। और मेहरारू आए ना तो देखू कितने अच्छे से काम करत है। इतना बढ़िया से कपड़ा लत्ता छाटे कि कुछ कहे के नाई। अरे दोनों जनी कौनो काम के नाई हो। पता नाई भैया, अरे तोहरे सबके कैसे झेलत है। जात है भैया से पैसा मांगा और नया कपड़ा खरीद के पहिन के ओके तब जाब। ले जा, धइ ला ओका। रे मोरे मैया रे दादा, अइयन कर दशा देखा बहिनी। निक के बेचारी मेहनत से छाटेस, धोएस, परेस केस, ओने पे कहत हन कि साफ है नाई ने। बतावा ला, उठाए के कपड़ा दे मारन, बेचारी के अखिए फूट गई। जीजी भूज ले जतना भूज पावे, बस एक दुई साल में इनका बियाहवा होए वाला बा। इनका मेहर तो देखी, हमहू कतनी नीक मेहर लियावत हन, हर कामे में फीह लगावत हन। सही कहत है दखिनाही, एकदम मारे हैं, जीव कचुआए देहे हैं नेत। ए नहीं तो जान पड़त जैसे नहीं नोखे के दुनिया में देवर हैं। एकदम नेकुरा टेढ़ के रही हैं। उतने अपने सबे दुलराई थे बहिनी, उतने वो आग मूतत हैं। अब इनहू के मेहर हमहू तब देखी त कितनी नीक रहत है, हैं। देखी त कितना सहूरदार मेहरी आवत बा इनकर। सही कहत हो जीजी, आए मेहर जौने दिन उही दिन पता ही चले। ए छोटकी, तोर अखिया बन्ने करिया होइ गया, निचवा देखा है नीला नीला होइ गया बा। हल्दी उर्दी पीस के धई दे गरमाई के। नक के गहनो जाए दे। कपड़वा ले चल धई दे, मन करे पहिने, नहीं तो ऐसे धरा रहे। हे नहीं तो हो, जनी पूजा आवत हन भौजाइन से। अब से हम खाना मांगत हई, हमरे भूख लाग बा, अबे इनका से खाना नाई बना। आज नहीं कौन व्यंजन बनावत हन कि आज 12 बजे देत हन। भौजी, ए भौजी। दखिनाही बन गया है कच्चा पक्का, ले जाए के दे उनके, तब्बे पूरा गौवा हिलाए देई हैं। लियावत हऊ खनवा कि नाई, हम जाई? जीजी का बताई, रोटियों से कब भारी कह दे हैं। दखिनाही ले जो, तब तक दलिया भतवा दे दे खाए, फिर बादे में सब्जी रोटी लेके जाए। आ जीजी तू गजब बात की हो, अबे जाने और टेढ़ हुआ जाए। आवे खोई लियावा जल्दी, नाई हम जात हई, हैं? नहीं बनाई खाओ दोनों जनी। भैया रुका रहा, रुका रहा, 2 मिनट लियावत है। ला खा देवर जी। ए, तू चार ठे रोटी और पनीर बनावे में इतना टाइम लगाई दिहू? तो कही आज कौन व्यंजन बनत बा हमरे घरे? अरे तो भैया का करी, जीजी चली गए खेते, हम ही अकेले मसाला पीसे है, साग सब्जी काटे है, चावल डाले, आटा साने है, वही लागे बनाए है। आवा दा खाई, दुनिया भर एक टहल ना गिनावा हमके। भैया ढकेला जातू दिन भर तोहरे सभी। फु, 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 आ, आ, फु। का बनाई के लेके आई हो, हैं? ऐसे पनीर बनत है? पनीर बनाई के लेके आई हैं। और लबर कह के बनाई के धर दीन, न नून जनात बा, न तेल मसाला। जा खाई ला तू ही। अरे शौक में तो पनीर बनाए हैं। तो लाए बाई पनीरिया, न मन नून जनात बा, न तेल जनात बा, न मसाला जनात बा। लेकिन एक बात तो बा जीजी, ननद भले के नाई हैं अपने दोनों जने के, लेकिन ये ननद के कमी पूरी कर दे हैं। यार दखिनाही सही कहत है, जतना नकल ए बनावत है ना, उतना केहू के सासो ननद न करत होई हैं। अरे भैया खाई ले त पनीरिया, अतनी बढ़िया तो बनी बाटे। तोहे काहे ना नीक लागे? तू तो वैसे बरधा भैंसा के नाई खाबे करत हू, ते नीक लगबे करे। हमरे मन के नाई भल, ले जाओ हर, अपन खाई ले जा दोनों जनी बनाए हो। अरे मोरे मैया हो मैया, ई तो चला गन टुनुक के। जीजी संझा गए रहन बराते, दबाई के नटाई ले खाए हन, उही मारी नाई खात हन। गबर के खाली नखरा देखावत हन। सही कहत है, नाई तब तक पनीर रोटी देखत भरे में गबर गबर मारी लेतन। का कहू हो, का कहू? अरे भैया, तोहे नाई कहे कुछ। हाँ, हमार कनवा तो फूट गयो, अब बहिर हो गयो, अब ना हम सुनी था कहाँ। अथन की गबर गबर खाई लेतेन। गोरू है का गबर गबर खाई लेबै? अरे नीक बना होते तो खाई ले गबर गबर। मेरे के तोरे सब खाना बनावत हऊ ना कि कुकुरो ना पूछी। अगर एस खाना हमार मेहरारू बनाई दे ना तो ओकरे मुँहे फेंकब उठाई के। और मेहरारू एकदम स्टैंडर्ड खाना बनाए। अरे भैया, उ तो पता ही चले जब तोहार मेहरारू आए तो। हाँ, हाँ, देख लिहू। हाँ, हाँ, देख तो लेबै करब, आवत भैया, उ समैया आवत देखे वाला। हाँ, देख लिहू। आए खूब बढ़िया खाना बनाए, हमार कपड़ा लत्ता अच्छे से छांटे, सुखाए, प्रेस करे अच्छे से। जौन तोहरे सब जनी हमसे टपर टपर जबान चलावत हू ना, अगर हमार मेहरारू टपर टपर ऐसे जबान लड़ाए हमसे ना, तो जौन थबरा मारब उनका मुंह टेढ़ा ही हो जाए। हाँ, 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 हाँ। धीरा धरा भैया, उहो समैया आवत बा, देख लेबै। हाँ, देख ले जाऊ, देख लिहू। ए छोटकी, अब लागत बा इनका बियाह करावे के पड़े। हाँ जीजी, बड़काऊ सब कह दे लड़की उड़की देखा ताकी करे, बियाह कराए के इनका छुट्टी करे। आवे इनका मेहरारू नीक नीक इन्हें बनावे खियावे और इनके झेले। अरे बस का तो अब नाई बाहे बहिनी। ए बहिनी, हमहू उबिया गई है इनसे, अब इनका बियाह शादी हो जाए, इनका मेहरारू आवे, अब उहे इन्हें संभारे। तोहरे बड़काऊ से कहा। ठीक बा जीजी, कह दू और कहू कि तनी जल्दी ये करिहैं। ओ जीजी, आज भक्तवान हो, और भियान बरतियो आए चाची के यहाँ। चला भाई बजरिया, जौन जौन लेवे के होए, आजे ले लिहा जाए। अरे ए दखिनाही, अबे ब्यूटी पार्लरवा में तो चले के बा। बरौनी उरौनी सेट कराई आवा जाए, नहीं तो फिर भियान मौका ना मिले। ठीक कहत हो जीजी, और जौन सड़िया उड़िया लेहे है, चला वही मैचिंग के भिड़ाए के नेल पॉलिश, लिपस्टिक, चूड़ी उड़ी सब ले लिहा जाए वही। तो हड़बड़ी में भियान खरीदो ना पावा जाए। ए जीजी, चला फट से समनिया लेके लौट जावा जाए। अबे हेंगा ओंगा गड़ाए, भक्तवान होए, लपसी पूड़ी उड़ी बने। का उठा होए आज? ए बहिनी, देखा भाई पंडित जी कै बजे आवत हैं। यहाँ पंडित जी के आवत आवत टाइम होइ जाए। नहीं जीजी, ये साइड उतना लगन नहीं चलत बा है ढेर के। यदि पंडित जी खाली हुई, भिनौखा आ जाई हैं। तो चला बहिनी, हाली हाली चली, जौन खरीदे के ले दे के अपन खरीद खराद के लौटी। ए हे बड़की जीजी, ए देखा ये साइड कितना बढ़िया मौसम हुआ लागत है ना। मार झुरुर झुरुर एकदम हवा बहत है और चारों कइती जहाँ देखा वहीं सरसों पियर पियर फुलान बाटे और जौन फूल हन, पेड़ पत्ती हन, कुल एकदम कंच भा हन फुलाए फुलाए। ए बहिनी, फागुन लाग बा त काहे ना नीक लागे। त गौनैया गाए हैं सब। अरे कौनो महीनवा में बरसई न बरसई, ओ, ओ, कौनो महीनवा में बरसई न बरसई, ओ फगुनवा में रंग सारा रा रा बरसई, फगुनवा में रंग सारा रा रा बरसई। अरे ससुइयो पे बरसई, ननदियो पे बरसई, जे उहो पे बरसई, जे घर से न निकलई, फागुनवा में रंग सारा रा रा बरसई, फागुनवा में रंग सारा रा रा बरसई, फागुनवा में रंग सारा रा रा बरसई। जीजी, जान परत वह जैसे छोटकू आवत है नगवा। आवे दे तू बहिनी, का करिए आवत हन त? अपने सबके चले के बा बजारे, का करिए यो? अरे मोरे मैया रे मैया, इनकर वेशभूषा देख। ई कवन तू ड्रेस पहिनले है हो भौजी? का भा बा देवर जी, सूट सलवार त पहिने है। कहाँ जात हो? अथे बजारे, भियान बरात आए, कुछ सामान उमान खरीदे के बा। अने ई सूट चढ़ाए के जात हो बजारे सबके देखावे? ए भैया, का देखात बा जौन जात है देखावे? सूट पहिन ले है त का भवा? का भवा मैं पूछत हो, हमरे घरे ई कुल ना चली, जानियो? ले में साड़ी पहिन ले, जाए के होई त जाओ। ए भैया, बजारे में इतनी भीड़ रहत है, साड़ी समारब की सामान समारब? रहे तो बजारे जाए के, जौन लिया दिया हमें बताए, हम लिया देब। ए का भैया, हमें सब का अपन पर्सनल सामान लेवे बा, टुकली, लिपस्टिक, लाली, चूड़ी, कंगन, बिंदी। अबे के तू ई सब लेके आउबा? हाँ, औरो कुछ सामान खरीदे के बाटे, अंदरूनी सामान। तू खरीद लेबा? हम कुल खरीद लिया, जौन जौन लेवे को कुल हमें बताई दे। तोहे बजारे ना जाए के बा, टल्ला पहन के जात हैं बजारे। हाँ जीजी, अब भाई उजामा तब ते जाए न दे हैं। आई गोए तो साड़ी पहन के जा, सूट पहन के ना जाए के बा। जात हैं बजारे सूट पहन के मटकाए दिखावे सबके। जहीं ठेला के लगे खड़ी होके गबर गबर छोला और चाट खाई हैं। हाँ, सबके जात हैं दिखावे के फलाने के मेहररुआ आई बा, सूट पहन के चाट खाई। का देवर जी, तू तो गजब बात करत है। नहीं, नहीं देता, एक तो वैसे लेट होत बा, अब जब साड़ी पहने तो लेट हो जाए। लेट हो जाए चाहे भिनसार हो जाए, हमसे ओसे नहीं मतलब बा। ले में जाए साड़ी पहन के तो फिर जायू। जीजी चला हाली सड़िया पहन आवा, नहीं तो जाए ना दे हैं। मन से दो नहीं कुछ बोलत पहने ओढ़े के ताई, एक आदमी का नक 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 कहे रहत हन। हाँ भैया, वैसे हइये हन, तब तो नहीं बोलते हैं। तू बड़ा नीक है ना, आई है बड़ा। देखा तोहरे मेहरी के, कतना तू ओके रोक दाब लगावत है। हाँ, हाँ, जौने दिन हमार मेहरारू सूट पहन ले ना, ओके हम घर से निकाल देबई। का तू हमें जाने हऊ? अरे, उ तो समय बताए भैया। नहीं, नहीं, समय ना बताए, तोहरे सब देख लिहू। ए जीजी, काहे खड़ी होके लेट करत हो? चला हाली से पहन ले सड़िया और पहन के चला बजरिया। तो बहनी ये जाए नहीं दई हैं। तो मारे हन बहनी एकदम जीव कचुआई देहे हन। ए नहीं ते, इनके जाति कुछ पहना बोड़ा भारी होई गए बाटे। ए मन का ओढ़ पहन के चला जा सुख से। वंडी बन के चली रहीन बाजार घूमे। जा, जब आई थे तोहें। भौजी, ए भौजी, अरे भौजी निकला जल्दी बहरे, देखा के आई बा। अरे जीजी, ई त जैसे देवर जी बोलत हन। दखिनाही देखते थोड़े वो नहीं हन। बैग निकला रहे सब रही के, और कहाँ गए रहन? अरे अब निकलबो करबू एक तो जनी। चल देखी त किथा ता बोलावत हन। अरे मोरे मैया रे मैया, ई का है देवर जी? तू का कह के आई है? बियाह कह के लई आई है, और का कह के आई है? अरे देवर जी, ई का तू अपने मन के बियाह कह के ले चला आया? अते और का, तोहरे सबके मन से करी? ए हे, कहाँ गया हो? ए, तनी सुनो बा। हिया आवा बहरवा, का करत है? का या, गुहार लगाए हो? अरे हाँ, देखा तनी देवर जी के, बियाह कह के आए हैं। अरे बापा रे बापा, अरे रे छोटका, इही ताई तोर हम दुलार इतना कहे रहे। कतना सपना सजाए रहे कि खूब बढ़िया धूमधाम से तोहार बारात लेके जाब, खूब बढ़िया लड़की से तोहार बियाह कराउब, खूब बढ़िया गाँव भरे के सबके खियाउब पियाउब, बढ़िया से गाजा बाजा से तोहार बारात लेके जाबे। तू बिना हमसे सबसे बताए पूछे जांचे बियाह कैली है? बतावा भला, ये देखत है, एक दाई हमसे सबसे बताओ तो कहीं उचित नहीं समझन। एन अपने मने कैले हन। ए, कम से कम एक दाई हमसे सबसे कहे मानत है हम इन्हन से चिढ़त है, भौजाई हैं। अरे तो कम से कम हमसे बताई दिए होता। अरे भैया, का बताई तोसे, जब तू खुदे अपने जिंदगी के सही से फैसला नाई किहे है, तोसे हम का बताई? त गा है अरेंज मैरिज, बड़ी निक बाहिन दोनों जनी, कौनो चीज के सहूर बा इनके सबे के? अपने मन के मेहरारू लइ आई है, हमरे हिसाब से हमार मेहरारू चली। दोनों जनी खान हम नाई मेहरारू लइ आई है, बढ़िया हाई फाई मेहरारू लइ आई है, नंबर 1। अरे सारे, तोके जब यही नंबर 1 लागत रही तो हमसे बताए होते, तो यही सथवा हम धूमधाम से तोर बियाहवा कराई देई। बारात ले जाइत, अच्छे से डीजे बजवाइत और खूब धूमधाम से करीत बढ़िया से बियाह शादी तोर। और देश के न्योता ओता देत, खातेन पीतेन, नात बात औतेन, कुछ इज्जत से होतई। कि तू का अपने मन से बियाह कइके लेके आया है, हाँ? एकदम बेइज्जत कइ देत है, मारे है हमार नाक कटाई देत है यार। में नाक कान कटे कौनो बात नाई ना भैया, उपाय मार के लियावा जा सब जनी हमरे मेहरारू के स्वागत करा। ऐ सबे खियाए पियावे, न्योता हकारी के टेंशन बा, त बोलवाई ली है सबके, आए के ही दुआरे खवाए पियाई दी है। हे जानते हैं, अब त गलती किहे हैं, डंका पीटे कौनो फायदा बा नाई, है ना? अब जवन केहेन तवन अच्छा ही केहेन, अब ज्यादा डंका पीटबा त गाँव देश टोला मोहल्ला के मनई सुनिहे त हंसबो करिहे। कौनो दिन दिन भर धई के अपन न्योता हकारी कह दे, खवाए पियाई दे सबके बोलाई के। हाँ भौजी, अब छोड़ा ई सब कुल बात, लियावा आरती थरिया उरिया, हमरे मेहरारू के स्वागत करा। ऐजा दखिनहा, पहरुआ ले आओ, सुपवा ले आओ, परस ले दुल्हनिया। चला अच्छा बा भैया, जौन अपने मन के मेहरारू ले आया, आ मेहरारू तोहके संभारे, अरे सब पाई छुट्टी। ए भौजी, पहले परछनवा करती हूँ। ए दखिनहा, गाओ रे गाओ, परछी दुल्हनिया। हो 5:30 बजे, 5:30 बजे दुल्हन की परछन हुई, 5:30 बजे। हाँ? 5:30 बजे, 5:30 बजे दुल्हन की परछन हुई, 5:30 बजे। अरे जिज्जी से सुपवा उठत नाई बा, दुल्हनिया का परछन होत नाई बा। 5:30 बजे हमसे सुपवा उठत नाई बा, दुल्हनिया का परछन होत नाई बा। 5:30 बजे। परछ लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछ लिया हो दुल्हन धीरे धीरे। परछन चली है जीजी सुहागन, अरे परछन चली है जीजी सुहागन। हिलावै लागिन हो सुपवा धीरे धीरे, हिलावै लागिन हो सुपवा धीरे धीरे। परछ लिया हो दुल्हन दुल्हा धीरे धीरे, परछ लिया हो दुल्हा दुल्हन धीरे धीरे। ए भौजी, बस कर तू, अब का पूरा दिन ये परछबे करबू? और मेहररुआ थक गई होए, एके लेके चला भीतरा। हमरे माई रे माई, थक गई होए। हाँ भैया, सही कहत है, थक गई होए तोहार मेहररुआ। चला जल्दी कोठरी में पहुँचाई। ले ले दखिनहा, पकड़ सुपवा, ले चली दुल्हनिया। आवा चला हो दुल्हन भीतरे मजे मजे। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल की मीठी आवाज, दुल्हन जरा धीरे चलो। बल चलोगी तो सासू हंसेंगी, अरे बल चलोगी तो सासू हंसेंगी। अरे हंसेगा दुनिया समाज, दुल्हन जरा धीरे चलो। अरे हंसेगा दुनिया समाज, दुल्हन जरा धीरे चलो। तेरे पायल की मीठी झनकार, दुल्हन जरा धीरे चलो। ले चला जीजी, ले चला दुल्हनिया घर में। का देवर जी, ई हो तोहार कमरा। अब पहुँचाए देहन तोहार दुल्हन, अब तू अपन दुल्हन संभारा, अब हमरे सब चलेन। हाँ, हाँ भौजी, जा, अब तोहरे सबका काम ना बहिया, जा। कुछ कुछवा खान हमें का लखत है, और जुतवा पहन के चढ़ा है बिछौनवा पर। अरे हो, देखला, भुलाई गएन। अच्छा सुना, जा देखा खाना वाना बना है तो ले आई के हमें दे, हमें बहुत जोर भूख लाग बा, हम खाई। के अहुंगाई लागत बा है बहुत कस के। अच्छा ठीक बाटे, लिया के देत है अब्बई। जान परत बियाहे के चक्कर में पूरा दिन खाना वाना खाए नाई रही, इही से भुखान बाटे। लिया के दे दी, खाई ले खाना वाना, तब वही लागे फिर देखा जाए। अरे, अतना टेम होई गया, हमार भौजी हरे उठ के टहल करत हईन और हमार मेहररुआ नाई देखात बा भाई कहूँ। आई देखी नहाए वहाए के मेकअप वेकअप करत बा का? आ सजत बजत होए हमके देखावे के ताई। अरे बप्पा रे बप्पा, 10 बज गया, ये बहिन सोतई बा। हे मलकिनिया, हे उठू, हे उठू, 10 बज गया, कई बजे ले सोबे? देख रहा इनका जैसे गदेला भई हईन, हूँ, हूँ, हूँ करे हईन। तू नाई 10 बज गया, इतना टाइम हो गया भाई, तू सोतई हो? जा चाय वाय बना के लियाबू कि नाई? एक तो सबेरे सबेरे उठाई दिया हमके और ऊपर से कहा था कि चाय बना के लिए आई। अरे भगवान, 10 बजत बा, तोहके सबेर लाग बा? 10:30-11 बजे के पहले कौआ उठित नाई। के 10:30-11 बजे के पहले उठाया ना आज के बाद। नहीं देखे ना तो भद्रा उतारी ले। हाँ? ठीक बा महाराज, अब उठी हो तो जा चाय वही बनाई लियावा। कहे चाय बनाई लियाई? हम ना बनाउब चाय, तू चाय बनाई के लेके आवा हमरे ताई। का कहे? अरे ताई हम चाय बनाई के लेके आई। का कौनो गलत कह देन का? चुप्पे से बनाई के लेके आवा। अच्छी यारे खड़ा है जवन। अरे मैया रे मैया, अब हम जाई चाय बनावे? छिन्नी गाड़ू का 12 टाइम हुए पूछत है, जा मनई ना चाय बनाई के लेके आवा। हाँ, रोज हम बिछौना पर आई तब हमें चाय मिल जाए चाहे। लेट कर दिया तो तोहे हम माफ कर दिया, और बिहान से लेट कर दे फिर देखा हम तोरे साथे का करी थे। खड़ा होके हियाँ टुकुर टुकुर ताका ना, जा जल्दी चाय बनाई के लेके आवा। अरे मोरे माई रे, ई त हमरे ऊपर शासन लगाई दिहेस। हम का करी, कैसे जाई चाय बनावई? जो हमार भौजइये देख लेई त का कहिहैं? और तो बड़ा मजा लेइहैं। जात है कि ना जात है अबे? जात है महारानी, जात है। ए डाल, कौनो खान चहिया तो बनाई लेहे, अब चुप्पे चुप्पे ले जाई दे दे ओका कल्ली में। ने हमार भौजी ओजी देखे ना पावे, नाहीं तो हमार बड़ी बेइज्जती होए। ही तो देखात ओखात नाहीं हन भौजी हरे। लियावा हाली हाली भाग जाई, उल्लू पे से कोठरिया में ओलियाई जाई। ए देवर जी, रुका, रुका, का हो लेके जात है किचनवा में से? बापा रे बापा, कहाँ से आई गई ये दोनों जनी? का भा देवर जी, कुछ बोलत नाहीं है? अरे कुछ नाहीं हवई, तोहरे सब जनी तो और हमरे पाछे पड़ी रहत हू। ए भैया खसक ले जल्दी से, नहीं हमार पोल खुल जाए। जीजी कुछ तो रहा लेके जात रहे ना कपे में। ए बहिनी, हम देखे है चाय बनावत रहेन है। हाँ, देवर जी चाय बनावत रहे? देवर जी हो जीजी? अरे छोटकी, हाँ, हमें जान परत अपने मेहररुआ के चाय लेके गएन बनाई के पियावे बिना। जीजी चला आवा देखा जाए के। अच्छा आए, हाँ। हाँ, चल छोटकी चल। डार्लिंग, चहिया बनाई लिया, ला पी ला। इतना देर कइ दिया चाय बनावे में, लेकिन भियान हमें सुकेरे चाय चाहे। 6 बजे हमें चाय दिया ना तो तोहर मुंह हम तोड़ देब, ये जान लिहे। ए बड़की जीजी, ये देखा हो, रह जा, देख नहीं रह जा, हमके मजा ले दे। कहो, ई बतावा, तू हमार धर्म पत्नी हऊ कि हम तोहार धर्म पत्नी है? जिते तोहार हऊ, चाहे वो बनाई के हमका दे के, तू हमसे चाय बनवाबू? अपने वेद पुराण ग्रंथ में लिखा बा कि मेहरारू के चाय बनाई के दे। हैं? जितना हम कहते उतना चुप्पे चाप किहे, हमसे ज्यादा सान पट्टी दिखाया ना। हम चली जाओ अपने नैहरे। कौन बात बा? हम चली तोहे चाय बनाई दे, खाना बनाई दे, नाहीं त नैहरे चली जाबू। हमसे जबान लड़ाउबा? हाँ, लड़ाउबा जबान? अरे बप्पा रे बप्पा, ई तो बहुत तेज चिल्लात बाटे। हे मलकिन, ऐसे चिल्ला ना, नाहीं तो बे हमार भौजी हरे जब सुन लेई ना तो हमार बहुत मजा लेइहैं। हाँ, तो जितना तोसे कहत ही उतना करा। ठीक बा मलकिन, रोज तोहे हम 6 बजे चाय लिया के दे दे बिछौना पर। सुना, हमें अबे चले के बा शॉपिंग करे, हम नहा धो के रेडी हो जाते और हमके ले चला शॉपिंग करावा। करे अबे कलिए यहाँ आए हैं और चली आज हम तोके शॉपिंग करावे। अबे जो गांव देश के मनई देखी तो का कहिहैं? का कहे का ना कहे, उसे हमसे ना मतलब बा, जाना। जा, हमें लेके चला। अच्छा ठीक बा, तैयार हो जा, अब तोहे लेके चली तो बाजारे। ए बड़की जीजी, खूब ऐंठत रहन अपने सबके ऊपर। दारू के आवते ही कुल ऐंठन खतम होई गे। ए बहिनी, जवन मेर कौन के घाव के सिक्के दाएं डांटे कि उनकर बोली बंद होई गे। खत रहू, अपने सबसे दसों 5 मिनट देरी होत रहा, तो उठाए के चाय बहाई देत रहन। मेहरी बनाई बनाई खियाइए पियाइए तब पता चले। ऐसा ही कहो जीजी। ए जीजी, ए तनी हरिया देखा अपने पिछवा। का यारे छोटकी, बड़ाई लड़ाई निकला बा का? नहीं जीजी, पहले पिछवा देखा था। मदारी आवत बा, मदारी। अरे आवत बा मदारी। कहाँ रे, कहाँ देखी नहीं? खान देखान बड़की जीजी, वह देखा। इनके नगीचे आओ तब देखाए बढ़िया से। मलकिनिया, तै जवन जवन हमसे कहे तवन तवन हम कुल किहे। चाय बनाए के दिया, तोर कपड़ो छांट देइत है, तोके खानो देइत है। एक भीतरी तै चाहे जवन हमसे करवाई ले, हम सब कई देब। लेकिन ई जींस पैंट पहन के हमरे साथे बाजारे जिन चलू। हमार नाक कट गया है। अरे, हमरा कुछ इज्जत समाज में बा, समाज में हमार इज्जत न रह जाए। आओ कहा इज्जत घट गया तो है? घट गया, घट गया, हमसे का मतलब बा? अपने आप से मतलब बा कि दुनिया से मतलब बा? ए, जा चला, ज्यादा कबोधन हमसे जिन किहे। भगवान, साड़ी पहन लेतू तबे चलती हूँ। का पहन लू जींस फींस का जनी का हो? मन पसंद, हमार मर्जी, हमार जौन मन कहे उहे पहन के चलब। तू के होत है रोके वाला? हम तोहार हस्बैंड है। हस्बैंड है तो हस्बैंड खान रहा, चुप्पे चाप चला। अच्छा ठीक बा, चला। अब भागत है, ई बेगिया के थामे। चला बेगिया लेके चला। अरे दादा रे दादा, अब लेडीज पर्स हम लेके चली? चला लेके, जब हम कहा थे तो चला चुपाई मार के। अच्छा चला ठीक बा, ला। अब देवर जी, अब आई मजा। ए बड़की जीजी, अब आवा ऊंट पहाड़ के नीचे। वह दिना हम सूट पहन के जात रहे तो बहुत नक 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 कहे रहा। लाल साड़ी पहन नाई ले, तब ले हमें बाजारे नाई जाए दिए। ई का आया देवर जी, का पहिनाई के ले जात है अपने मेहररुआ के बाजारे घुमावे? ए जीजी, जींस पैंट टॉप। अरे दैया रे दैया, बजरिए के मनइये ना देखिए, बजरिए के मनइये ना कहिए फलाने के मेहररुआ जींस पहन के आए बा देखावे, चाउमीन गोलगप्पा खाए। अच्छे तोहर हम सबे दुलार करत रहे, चाय नाश्ता देत रहे, खाना देत रहे, कपड़ा लत्ता छांटत प्रेस करत रहे, कौन तोहर नखरे ना ओरात रहा। हमार मेहररुआ जब तू ही स्कूल कमवा करवावत बा, तो तोहे और ज्यादा मजा आवत होए ना? तो कहत रहा, हमार मेहररुआ आए, हम ओके अपने मुट्ठी में बंद कइके रखब, अपने अंगुरी पे नचाओ, जैसे कहब वैसे ही करे। अब का होई गे? अरे भौजी, गलती होई गे, माफ करा हमका। नाई जानत रहे कि मनसेधू बने के बाद ई दशा होत है। आज हम जान गए कि दूसरे के ऊपर इतना नखड़ा न दिखावे चाहे, काहे कि जब अपने ऊपर पड़त है तब्बे पता चलत है। हाँ तो भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी और कहानी पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। अगर आप लोग हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी। और फिर मिलब एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.